हाँ, चले रहा, चले रहा, बस जान लिया, ई लास्ट अपने सबके ढोआई है। ओह, लागत बा अगवा ना जाए पाउब का भैया? जय बजरंग बली। अरे मोरी माई हो, जय बजरंग बली। अरे मोरी माई हो, अरे बचावा, गोहार लागा हो, बचावा भैया। अरे दबाई का ही, बचावा, गोहार लागा, गाँव वाले बचावा। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो भैया अबहीं बकिए बा। आज का वीडियो भैया बहुत ही मजेदार बा, पूरा वीडियो देख लिया बा भैया तो हंसत हंसत तोरे सबका पेट पिराए लागे पूरा। लेकिन भैया वीडियो देखे से पहले जे चैनल पे नवा हुआ भैया तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो के नीचे ऐसे लाल लाल बटन होए, हाँ ऐसे दबाए के ललकी बटन ओका करिया कर दे जाए, ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबाई दे जाए। घंटी भैया जरूर दबावा जाए। ऐसा है भैया वीडियो के नोटिफिकेशन सबके लगे ना जाए पावत बा, तो ओकरे लिए भैया सब जने भैया मोबाइल में यूट्यूब पे बनवारी काका कॉमेडी जब बोलबा ना तो फट दनी हमार नई नई वीडियो सब आई जाई। हाँ, चले रहा, चले रहा जल्दी जल्दी, वहीं दो चक्कर और आउक बा। चले रहा, चले रहा। अरे मोरी माई हो, अरे मोरी अम्मा, गटैया मुचुक जात बा। अरे मोरी अम्मा, अरे दीदी, बहुत गरम बा। अरे राम हो, अरे जीजा, हम ना ले जाए पाउब। अरे मोरी माई हो। अरे सरवाइन, हिम्मत ना हारा, चले रहा बस। धीरे तुम बढ़े चलो, धीरे तुम बढ़े चलो, सामने पहाड़ हो, सिंह की दहाड़ हो। निगर डटो वहीं, बोझ का पटको नहीं। मटकी तुम चले रहो, सड़वाइन तुम चली रहो। अरे मोरी माई हो, अरे जीजा, अब हम ना ले जाए पाउब। अरे बहुत गरु बा। हाँ, गरु बा तुहूँ सड़वाइन, सबसे छोट बोझ तुहिन का देहे है, तब्बो नहीं ले जाए पावती है। अरे मोरी माई हो, हमार बोझवा सबसे बड़ा बा। अरे राम हो। अरे मटको, खाबो तो करा तू ढेर के, तो बोझवा काहे ना बड़ा रहे? बड़ा थोड़ा बा, जौन कहतिया बड़ा बा, सबसे बराबर बा, बल्कि हमारे ही सबसे बड़ा बा, तो सबका छोट छोट देहे है। चले रहा, ढोए रहा फटाफट, ई बहाना बनाए काम ना चले। अरे मोरी माई हो, अरे माई, अब्बा तो गिरी रहन। अरे मोरी माई हो, अरे मोरी मम्मी, ई धान वान आज तक ढोए ना आए रहन अपने घरे। आज ये जीजा घरे धान ढोए परत बा। अरे मोरी अम्मी। ए, तो नीक नीक खाइब तो मिलत ही हमरे खिया। चले रहा तनी फुर्ती से चला। चला तो आई, का रेलगाड़ी हो जाई? हाँ, चले रहा, चले रहा जल्दी जल्दी। जोर लगा के हई सा, जोर लगा के हई सा। जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। चले रहा, चले रहा, जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ई कौन नारा है? नारा लगावे आया है कि ढंग है? अरे चुलबुला के भाई, चुनौवा आवे वाला बा, हम कहे रिहर्सल कइ लेई। टिकट मिलबे नहीं करे, चला है चुनाव लड़े। ए, टिकट नहीं मिला तो कौनो दिक्कत ना है ना रे मटकी, निर्दलीय लड़ा जाए अबकी। निर्दलीय खड़ा हुआ, अब जीतब सबसे। कानी एक्का वोट पावे कि ना, चला है सपना देखे प्रधानमंत्री बनाई के। अरे मोरी माई हो, अरे मोरी दीदी, अरे बहुत गरु बा, अब आगे हम ना जाए पाउब, अरे मोरी माई हो। अरे सधवाइन ढोए रहा हो, चिंता ना करा, जान लिया अपने सबके अंतिम धान के ढोआई या। हाँ, अगले साल से धान वान ढोए कुछ ना परे, धान गेहूं कुछ ना काटे के परे, ना धोए के परे, बस आराम से घरे बैठ के खाइयो। हाँ, जो कहा था, गौवा के मनइये आए तार काट पीट के तेरे घर रख जाइए धान गेहूं। अरे चुलबुला के माई, गौवा के मनइये के लगाई दिया जाए। ए चुलबुला के माई, अगले साल 2022 में चुनाव लड़ब और बन जा विधायक। तब तो रुपया रुपया छापब बैठ के। खेती बारी काम वाम कुछ ना करे परे, तोहन का एकदम रानी बन के वैसे घरे में बैठी रही बस। अरे चुलबुला पप्पा सही कहा था। अरे हाँ चुलबुला के माई। जीजा, विधायक बन जाबे तो गाड़ी मिले चार चक्का तो हम टहरबा। अरे सड़वाइन, गाड़ी जाना तोहरे हम सब कहे रहे, जब मन कहे तब ब्यूटी पार्लर जाए के होए, कहूँ भी जाए के होए, मार्केट करे जाए के होए, शॉपिंग करे जाए के होए, गाड़ी में बैठ के आराम से निखरी एकदम चार चक्का, फर्स्ट क्लास एसी में बैठी रहबू, कौनो पसीना टसीना ना होए। अरे तब तो बहुत मजा आ जाए। हाँ चले रहा, चले रहा, बस जान लिया ई लास्ट अपने सबके ढोआई है। अरे कहाँ गइन हो यार? एसी कार के सपना देखाइन हो, देखा भागिन कैसे लइके बोझवा हो। अरे हो देखा, वाह कितनी तेज जाती है लइके, अरे मोरी माई हो। अरे मोरी माई, आह, अरे, अरे, ई सार बोझवा गरु होई गया का हो? अरे भैया, ई तो बहुत सार गरु बा हो। लागत बा यार, सही से झुरा नाई ना, यही सार बहुत गरु लागत बा। अरे चली यार, जल्दी जल्दी। अरे मोरी माई हो। अरे मोरी बापाई, ई तो बहुत गरु बा। अरे राम हो, लागत बा अगवा ना जाए पाउब का भैया? जय बजरंग बली। अरे मोरी माई हो, जय बजरंग बली। अरे मोरी माई हो, अरे बचावा, गोहार लागा हो, बचावा भैया। अरे दबाई का ही, बचावा, गोहार लागा, गाँव वाले बचावा। का भवा बेटवा बनवारी, काहे वलरा हा? सुतात हा का? ओ तेरी बुढ़वा का ऐसी तैसी। अरे गिर गया ही बोझवा लइके छेदी काका, उठावा जल्दी। अरे बुढ़वा सारे का देखत हइस, उठा जल्दी। हो अच्छा, अच्छा, उठावत हई बेटवा। बनवारी, हथवा पकड़ा हमार। जा सारे बुढ़ऊ हागी मारत हा, का उठौबा सारे तू? अरे बेटवा, तो गैस बनी रही हो। वाह, वाह, रुक जाए। जा बुढ़ऊ सारे तोर तो पादे सूंघ के हम मरी जाब। अरे यार छेदी काका तनी जोर लगावा। हाँ बेटवा, रहि जा, रहि जा, जोर लगावत हई। हाँ छेदी काका जोर लगा के हई सा। अरे यार छेदी काका तू ना उठाई पउबा, हमें छोड़ा तू, यह बोझवा हटावा बस। हाँ बेटवा, रहि जा, बोझवा उठावत हई हम। हाँ छेदी काका जोर लगाए रहा, भले हागी मारा। तो बोझ तो हम ऐसे फेंक देई। अरे वाह छेदी काका, घुसकाए तो दिहा बोझवा। अरे बेटवा, इतना छोट बोझ हमरे लिए कुछु ना है। अपने जवानी में हम ऐसे चौगुना पचगुना बोझ लेके जात रहन। अकेला उहो, केहू उठावत उठावत ना रहा। अच्छा ठीक है बुढ़ऊ, लेकिन घरे जाए के तनी पैंट वैंट सही से धुल लिहा जाने। हाँ, तनी निरमा उरमा से बढ़िया धोई लिहा। काहे समय लागत है कि तोहार पीछे से लीक होई गबा। अरे, अरे, नाही बेटवा, हमार लीक ऊक नाय भवा राजू। एस कौनो बात नहीं ना बेटवा। जा यार छेदी काका, भागा हियाँ जल्दी। मैं लागत है पैंटे में हागी मारे हा तो भागा हियाँ जल्दी। नाही बेटवा, नाही हो, हम पैंटे वैंटे में ना हगे ही यार। हाँ, तो होई तो का गील गील लागत बा। जा यार बुढ़ऊ, हियाँ से एकदम नरक बूड़त है। हाँ, चलत हई भैया, हमें थोड़ी काम बा है। लावा उठाई भैया, लइके चली हो कौनी खान। लावा लइके चली भाई कौनी खान, नहीं तो फिर चुलबुला माई आ जाए तो कहे कि यह देखा गिराक बैठा है और हमरे सबका डांटत रहे कि वजन नहीं ना ज्यादा। अरे मोरी माई हो, ई तो बहुत वजन बा। अरे दौड़ी आओ भैया, अरे तोरे सब गेहूं चलाओ भैया, ये बोझा हमारे पहुंचवा दिया भैया। अरे मोरी माई हो, बहुत गरू बा सार। अरे बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे काहे जलेबी के तरसेली गोरिया, बड़ा मजा रसगुल्ला में। रसगुल्ला, रसगुल्ला हमें नाहीं निक लागत, हमें जलेबी खवाया जाने, जलेबी हमें बहुत पसंद बा। अरे चल, चल, आज जलेबिये खवाई दियब तइका। ई तो सार सुखवा है, ई कहाँ सजी धज के जात बा सार मेहररुआ के लइके? अबे सुखी ललवा, ए भैया। अरे ई के आहो? अरे सारे तोर अंखिया फूट गई बा का? सारे हम होई बनवारी। अरे बनवारी भैया, ई का करता? अरे सारे धान ढोवत रहन। अरे सारे बोझवा बहुत गरू बारे देखत है, उठाए ना मिलत बा, गिर गए लइके यहीं। यहीं गिरा परा रहे ना भाई छेदी काका उठाइन। उठाइन का सार उठा उठा वहाँ हगी मारिस, चला गा सौंसे। आ उठी से उठावत है, उठते नहीं ना देखत है बहुत गरू बारे। अरे तब गरू बा भैया तो हम काव करी? अरे यार सुखवा तो हमार दोस्त हो, पक्का मित्र हो, लंगोटिया यार हो। अरे ले चल भैया, यहाँ रखवाई दे बोझवा, ये ढोवा दे धनवा हमार। हाँ यार बनवारी, धान ढोवाउब तुहार। जात हई हम ससुरारी अपने मेहरारू के लइके, इनका चली धान ढोवावाई। ढोवा धान वान अपन, हम ना ढोवाउब। अरे सारे सुखवा हेल्प कइ दे हमार, एक बोझ दुइ बोझ सारे ढोवाई दे। अरे इनके धान वान ढोवाए ना, चलो जल्दी अपने सब चली जहाँ जाए बा। अरे भैया सुखी ललवा, अरे भैया ढोवाई ले हमार धनवा। ए भैया, ए बड़का भैया सुखी। अरे बनवारी भैया, हमरे लगे टाइम ना, ना तो आज धान वान ढोवाए। जात हई हम इमरजेंसी में। हाँ, धोए के निखरा ही बढ़िया शैम्पू से, तेल वेल लगा के बार बार झार के, अब चली तोहार धान ढोवाए। चला जल्दी, इनका यहीं पर आवा दिया। हाँ, सारे ते अपने मेहरारू कहे मावत है यार। सारे मेहरारू हमसे बढ़ के होई के। यही दोस्ती, यही प्यार सारे। मेहरारू का आगे सारे दोस्ती भुलाई गई। अरे बनवारी भैया, तू लई जाते यार, इतना छोट बोझ वहो नाहीं ढोई पावत हा, हगी मारत हा। अरे यार सुखिया भाई, हेल्प करवाए दे, कम से कम बोझवा उठवाए दे। उठवाए दे भैया, उठवाए दे, उठाए नहीं पावत है भैया। हम ना उठवाउब फुठवाउब तोहार बोझ फोझ, हम जात है अपने ससुरारी। हाँ, धनकू पापा, चला, चला, जल्दी अपने सब चली। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। सारे कुल मतलबी हैं, दारू पिए खोए तो सारे हमरे लगे आई हैं, कहिहैं चला बनवारी पार्टी दिया, तो काम परे सारे कौनो नाय सुनते। अरे ये देखो, जीजा तो हियाँ पर आ है। ये देखा, हियाँ पर आ है। अरे चलो लगमाई थोड़ी डिसबैलेंस होइ गया रहा रे। इतना छोट बोझ ना उठा के ले जा पावत है, अबहीं तक यहीं पर आ है। अब हमरे सबसे कहत रहे कि छोट छोट बोझ बा, हलुक हलुक बा, ना ही ऐठा परा है। अरे चुलबुला माई, सुबेरवा चाहिए ना पेन रे, यही से देहिया ताकत नाहीं रही रे। चुलबुला माई, तहीं रखिया घरा जा। का कहे? हम तोहर बोझवा ले जाए रखिए? मैं पागल कुकुर काटे बा कि तोहर बोझवा ले जाब हम? सीधे में उठाए के अपन बोझ ले जाए रख के आवा। अच्छा ठीक है चुलबुला माई, अबे तनी उठाओ तो, उठाओ, हम जाई रख के आई, तब तक तुन्हन लेके आवत जा। तब तक हमरे सब लावा ना जाई, ना सोचा कि तू जा एक चक्कर, हमरे सब दुइ चक्कर ढोई। जब तक तू लौट के आउबा ना, हमरे सब यहीं बैठ के पेड़ के नीचे आराम करा जाए। हाँ दीदी, हाँ सही कहा दिया। चला यहीं पेड़ तरा बैठ के अपने सब आराम कर लिए जाए।